पेड़वा तोहर कहाँ है यार? अरे चला करो, चला करो, आगे मिल जाई। अरे का यार, मार डारू 1 किलोमीटर चलाए के। आओ, आओ, तू दिखाई थे पेड़वा। कहाँ है? इतने पेड़ है हो? या, यह देखो, या देखो, कुल लाग है। देखो, पहुँच गए कि नहीं? तू बताओ, तुम्हें कि एकदम पूरा ओवर साइज में है, चारों अरे तरफ। नापो पहले, तब देखो, तब ऐसे आँखी से ना अंदाजो, कौन ना ठेकेदार तू हो? अरे यार, मैं कई गोटा न करी कई भैया। गोटा? अरे पहले देखो तो यार का। पेड़ बेड़ है कुल एमन। ओ भाई, ओए, ओए। ये का करते हो? जैसे मेहरारू तब तक हो। ये कौन नापा जाते हैं? ठेकेदार हम हुई कि 3-11 है, 3-11। ये? कादरे ओवर साइज है, 3-11 है। 3-11 तुमका दिखाते तो हैं? भाई, तुमका ओवर साइज दिखाते हैं? लटपुजिया ठेकेदार हो। हाँ। ये तो बेकार है। वो बेकार है? ये बेकार है, ये जान लो, ये गिंडा बनी है, मन लागत है खरीद ना पइबे। चुप रहो, खरीद ना पइबे। ई टेढ़ टेढ़ दिखात है तुमका, एको पेड़ तो सीधा बना है। सीधा? हाँ। कटिया तो सीधा ना हो जाए हो। अरे, काल तो मैंने एक गिंडा निकली दोनों में यार। अरे, अच्छे कैसे निकली? अरे, ये चीज, ये रुको, हल्ला लगा, और देखो, देखो। यहाँ का देखो, यहाँ का। हाँ, तो ये तो सब सोने है। ये ना? हाँ। लेकिन वो समझ से बाहर है। अच्छा, चलो ठीक है, वहका तुम ना ले, वहका लेबो। नहीं, नहीं, कटाई तो फुल कटाई ना। फुल? अरे, पूरा कटाई, कटाई लेबो। ए, मेहरारू जैसे चपकत हो यार। ये जो है, हाँ। ये पेड़ अब एडजस्ट हो जाई। एडजस्ट? एमन कम निकली, लेकिन एमन ज्यादा निकली भाई। अच्छा, एडजस्ट हो जाई। हाँ। वो पेड़, वो अरे सरकार, वो हलंगी हथवा ना भाव ना, हथवा तो हाथ कट गया। बहुत दुश्मन आदमी थे। अरे, महलंगिया ना जाओ। हाँ। जैसन तो लगा था कि सथवे बैठावा ना, गया था। सथवे बैठावा गया, लेकिन बहुत पक्का दुश्मन के पटीदार तो ना हुआ? अरे, अब ना पूछो। तो एक काम कर भैया, ये जान ले, दुई पेड़ तो बेकार है तू। एक पेड़ ही सही है तो 15,000 ले ले तीनों का। आए? 15,000? तो कहेगा 50,000 ले ली। मैंने पेड़ खरीदे है कि पाता? पाता ही 15,000 के पाता बिका। भाई तो कही तो मैंने पेड़ खरीदे है कि पाता खरीदे है? क्या बताई तो अरे 15,000 का ही तीनों पेड़वा, 15,000 में तो खाली अगर पतवा हम बेच देबे। अरे, ई बेकार है साला, ई बेकार है तो रहा। तो तू एक्के ठौरी बताओ, तू आकर ना लेके को। बेकार खाली? हाँ। एकर ले ले 7,000। हाँ? 7,000 रुपया। रस्तवा निकल लो। निकल लो, निकल लो। पतली गली से जौन रास्ता से आए हुए निकल लेबो यार। 50,000 लेबे। एक पेड़वा? हाँ, दम हुआ तो खरीदो। ना जौन रास्ता भैंस बनाया हो का यार? भैंस से ज्यादा है। जा। ठीक है, हाँ। तू ना बेच पेबो का यार? काहे ना बेच पइहे? तोहरे ऐसे ठेकेदार 52 जने मिले थे, 52 ठेकेदार ये देखिए आकर। एक दाम बताई? हाँ। रुपया तो ले लियो 10,000। ये बताओ तू कब बेचे कत्ते, मतलब बलाए के लाए रहे कि खाली लड़ावे के? बेचे के ना लाए हैं, तब का, का तुका खाली दिखावे के लाए हैं? मुँह मांगा दुनिया में कोई पावा है, कई रुपया लेबो कत बताओ। अरे 50,000 बताया हम, 50 रुपया कम दे दो। अरे ये का हुआ था हो? हम कहीं की पेड़वा बेचे ना रहे थे। रुक जा यार। काहे रुक, तू क्या रुका रहो? कहाँ रहे हो? कैसे, कैसे बेच दो? कहाँ रहे हो? पेड़वा ये अरे, घर हमसे कहो बताई तू बेटा, बेचो ना तो हम जान पानी की पेड़वा बेच डाले। पेड़वा ये कहाँ का हमार हो भैया? अरे पेड़वा हमार हो, तू खरीदे वाले हो, अभी दूर रह, पहले हमसे इनसे बात कर ले दी हो। 500 संभव ही नहीं। तो लिही नहीं तो हम का जानी, हमार पेड़वा बेच दिया मैंने ये बता दे, पेड़वा ना बेचब तो का करबे? काहे पेड़वा बेच देबो हमार? तब का? कैसे तू बेच बताओ? काहे ना बेच? कैसे बेच? अरे पेड़वा हमार हुए। हाँ, तू लगाए रहे हो? तो यार हमार 500 दे, हम निकले तो। ए, बकचोदी ना करो, ठीक है? चुपान खड़ा, ना खड़ा। ये वाला तू कर ले पेड़वा। यह वाला ही ना। यह वाला ही ना। तो चुपान खड़ा रहा, हमने बतवाई थे ना। बेवकूफ नहीं रहे, 1 किलोमीटर से पैदल चल गए, हाँ, नहीं तो अधूरा। किया तो ये हो। हाँ, बताओ, तू का बात? तब का करे ना बेच? भाई, हमार पेड़वा तो कैसे बेच दिया? तो हाँ, तो यह हमार लगावल है, यह हमार लगावल है, यह लगावे लायक है, पेड़ लगावे लायक है। नहीं। हाँ। ए, वो अंदाजो ना इधर आ, इधर, अंदाजो ना पेड़वा खरीद ना पाई हमार पेड़वा। लगाए, लगाए पानी सींच, सींच के इतना मोट और बड़ा किया हम। हाँ। तुम तो लगाया। नहीं। अब सुनो, ए, और क्या करो? हमार, हमार वैसे भी इधर, इधर आओ, इधर आओ, भागो तो वो तोहार है तो ये कहाँ इसको पेड़वा ना सोचो ना सपना में कि हम खरीद लेबे। तोहार बाहर है, बाहर। देखा है? बाहर तू जाओ। ये तो हमारे में यहाँ, यहाँ तक है। हमसे का गुर्रा था, इनके उधर है, उधर वाला जब खरीदो, या का कौन काटो? बेचे भी कि नहीं का बताओ? तू चुपान रहा यार, पहले मेरे सबका समझ ले तू। अरे का समझ ले यार? तू एक काम करो, हाँ। तू जा पहले अपने पप्पा बुला लो। हाँ। हाँ। हाँ, पप्पा बुला ले, दो कटवा दो इधर। अरे का कौनो यहाँ कटियारा बैठा है कि तुरंत कट के लग जाई, मशीन लागी का? हम तो यही कहा अरे ताको, पुराना ताको। कौन मेरे इंसान है यार? हाँ, ठीक है, हम जाए तुमसे बताया ना यार कि वो सनकहिल है, तू पहले तेल ला, मारे रहा। अरे यार, लागत है कि मनो यह बैठा है, राजा बाबा बैठा है ना कि यह बैठा है। जा तू बुला लेके आओ, जाओ। अरे क्यों है मेरे? घरे घोड़े। वो तो कहते हैं कि सोचो ना काटे के पड़वा, ना तो रहबो ना है तो गात ना पड़ जाई थपरा। ठीक है? पहले बुला लेके आओ, जाओ। बुला जाए, ठीक है? हम जाए थे बुला लेके आए। बुला लेके आओ। अब लड़के में नहीं लगे तो अरे, आके जाए दे यार, छोड़ो। कबा? ठीक है? तो हम मैं जो दे। तुमका हमका चूतिया उतिया नजर आई था यार। यार। अभी 500 लेके आया है। ठेकेदार हो कि वैसे हो? पहले बात सुनो। रुपया हमें दे दो। हाँ। अब जहिया कटावे, जहिया हमसे बताओ। एक विकल्प है, सुन आई कहे है, पहले बात सुन। गाड़ी आपन हम भेज देबे। हाँ। एका रातिम हाँ, रातिम काट, हाँ। रातिम काट कर गिंडा बना के गाड़ी लोड करा दो। पेमेंट तुरंत है, तुरंत है। हाँ? हाँ। अब ये और चाहे मार पीट, चाहे जौन करे के पड़े। हाँ। वो तू जानो। हम गाड़ी भेजाई देबे। लेकिन एक चीज और जान लो, 50,000 में 500 रुपया तब नहीं कम करबे। ऐसा है ना? हाँ। शाम का हुए अड्डा पहिया हो तब बातचीत हुए। ठीक। ठीक है? हाँ। पेड़ तो ई हमको उल्टा बोला है ना, हाँ। पेड़ चाहे चोरी काटे के। कटाई दिए के तुरंत उन्हें पेड़वा। हाँ, लेकिन आधा रुपया मिली। फिर यार चोरी के धन आधा सुनो, पूरा हमारा। अच्छा, चोरिया हम करइबे। हाँ, तब लइनिया के लेबो तू। पूरा हियाँ से मत अच्छा, चलो ठीक है, ठीक है। जवन तू दे देबो। हाँ, वह कही। 10-20 दे देबो तो ले लेबो। उन्हों का लेकिन काट डायरेक्ट है। उन्हों का जिन्हें कोनो ठेकेदार के पाले पड़ा रहे। ठीक। नहीं, नीच ठेकेदार हो यार। नीक तो है, लेकिन ओकरे मुँह पर नीक नहीं, नीच। ओकरे थपरा मारो बस।